मैया रे दादा, हा हा। अरे हमार बड़की जीजी, अरे हमार बड़की जीजी, तोहरा सथवा का होइ गया हमार बड़की जीजी? अरे हमार बड़की जीजी, तोहरे गोड़वा पे पट्टी कैसन बान्हा बा बड़की जीजी हो? अरे ललकी दखिनहिया बहिनी, आइ गे तोहने न। हम जानी दादा हम मर जाब तब तोहने हमें देखे अइबे, हमार ललकी दखिनहिया। अरे मोरी मैया। ये बड़की जीजी, मरे तोहार दुश्मन, हाँ, आज के बाद तो ई मरे वरे के नाम ना लिहू, हाँ। ये बड़की जीजी, आखिर कैसे तोहरा सथवा ई का होइ गया जीजी? हम लोग को तो पता नहीं चला दादा। कलुआ जाके बतावत बाटे, देखो मम्मी, बड़की अम्मा के दोनों गोड़ा में पट्टी बान्हा बाटे। तो हम कहेन पट्टी बान्हा बाटे, अबहिन का सैया तो जीजी आ रही घरा, मिले बतवान भी रहे हमरे लोग। तो इतना जल्दी कैसे जीजी का होइ गया दादा ई? अरे का बताई ललकी दखिनहिया तोरन के बहिनी हम। या बड़की जीजी, अच्छा बताओ तोहरे सथवा का भय है, कैसन भय है गोड़वा फ्रैक्चर है? अरे ललकी दखिनहिया बहिनी, हम काव कही तोरन से मोरी मैया रे दादा। ए बड़की जीजी, जब तक कहबो नहीं तब तक हमरे लोग के कैसे पता चली? अरे ललकी दखिनहिया, अपने पड़िया के नहरावे लावत रहिन, होदवा चलत रहा रे मोरी मैया। अरे भतरा काटी एतना हर हटिया रे मोरी मैया, हमरे अंगठवा में ओकर रसरिया बाज गे रहा रे मोरी मैया। छुड़ावत रहिन ना छुटत रहा। अरे राम रे, हमें वहीं से घसीटत लइके आइस दादा। अरे मोरी मैया, बाप रे बाप, एतना हरामी निकल गए तोर पड़िवे दादा। अरे हमार बड़की जीजी, पड़िया नाहीं रखे चाहे बुलाने दादा, ऐसे तब की हमारा सथवा दादा, हमार पैरवा कचर दिया रही, नावा उखड़ गया रहा। तब से, हाँ जीजी, तब से हम कसम खाइ लिया है कि दादा हम पड़िया नाहीं रखब, हाँ, भैंस रखब हम, दूधवो मिली, घियो मिली, दहिया मिली, हाँ। हमार बड़की जीजी, हमरो पड़िया बाटे एक ठो, लेकिन उ कब्बो जीजी, कब्बो गोरुआ नाहीं कचरत, हाँ। अरे दखिनहा, तो तोहर पड़िया तू चरावे लइ जात हो रोजो का, हाँ? आ जीजी चरावे नाहीं लइ जाती। तू चरावे लइ जाती हो, नदी नहलावे लइ जाती हो, तो उ सीधे चली जाते, सीधे आ जाते घरे, हाँ? दौड़त दौड़त नाहीं। अरे मोरी मैया, का भा हमार बड़की जीजी, दर्द होत बाटे? अरे मोरी मैया, तब का दखिनहिया दर्द नाहीं होई का रे बहिनी? अरे मोरी मैया, हम तो बच गइन मरे से। देवरिया मुड़वा में लागत तो वही लगे हम भगवान के पसवा चली गए होतिन मोरी मैया। आ चली गए होतिन भगवान के पसवा तब वो नीक रहत। अरे मोरी मैया, ई दुख तकलीफ होत ना झेलक परत हमें। अरे मोरी दादा, अब लंगड़ भए है हम, दुनो पैरों से नाहीं चल पावत है। अरे मोरी मैया, अरे मोरी दादा। ये जीजी, अपन पड़िया बेच दियो, हाँ, पड़िया बेच के एकाठो भैंस लाई लियो, हाँ, नहीं का पड़िया के राखी। अरे मोरी मैया, हम कत्थम नाहीं भइन, न चलम भइन, न बतियाएम भइन, अरे मोरे दादा। इतना दर्द होत बाटे, मना कहत बा गोड़वा काट के फेंक दी। ये बड़की जीजी, अब रोवे सरापे नाहीं ठीक होइ जाए जीजी, रेस्ट करो, जितना उतना फायदा होई जीजी। और डॉक्टर कहे हैं ठीक होइ जाए तो ठीक तो होबे करी बड़की जीजी हो। अच्छा देखभाल और ख्याल रख जाए तो है ना, तो ठीक होइ जाए हमार बड़की जीजी, टेंशन ना ले हमार जीजी। अरे हमार ललकी दखिनहिया, हमार जिंदगिया खराब होइ गई रे मोरी मैया। अरे मोरे दादा, हमरे रोए आंसू नाहीं गिरत बाटे रे मोरी मैया। हे भगवान, काहे हमरे साथ ऐसे करियो, काहे करियो मोरी मैया? ऐसे ही अच्छा रहते, हमें बुलाए लिए होते रे दादा। ये बड़की जीजी, चुप रहा, चुप रहा दादा, राम राम कहते बड़की जीजी, रोए रोए अपन कपरवा दर्द करवाई लेबू हमारे बड़की जीजी। या जीजी रो ना हमारे जीजी। कैसन रोई ललकी दखनैया रे दादा, जकर ऊपर परत रहत उही के पता चलत रे मोरी मैया। अये जीजी, हमहू पता बाटे, जेकरो ऊपर परत वही पता चलत, लेकिन जीजी एकर तो नाहीं मतलब है कि रोए जा, रोए जा, कपार में दर्द करवाई लिया। हाँ, हमार बड़की जीजी, चुप हो जाओ जीजी, थोड़ा नींद उद ले लो, डॉक्टर कहत होई रोए रोए नहीं ना, आराम करे कहत होई। हाँ, मन तो काहे नहीं बतिया जीजी। कैसे रसोई रखनैया रे बहिनी है, निदिया नाहीं लागत बाटे रे मैया। दर्द एक मारे गोड़वा भरत बाटे रे दादा। ए बड़की जीजी, ना रो जीजी, हमरो